हेलो जानू, कहाँ बताई ना? अब्बा वही जंगल वाले खेतवा आवत है अपने सैया जी के लियाई के। हाँ। अरे मोर सैया रानी हमारे कितना दिन निकले भैया, लेकिन हाँ। हाँ। बहुत हीरोइन लोग जानने पाऊँ कि हम भाई। नाही, उन्हें ना पता चली। हम भी खाए लो, खाए लो, ठीक हो? ठीक बा। हाँ, हम लूज कर लेबा। हाँ। हम उल्टी हटा के लेबा, हम उल्टी हटा दे। ये रहा कि सरऊ जानी तो हमें। हाँ, उन्हें पता न चले। हाँ, अरे धाओ सारो, हाई भी मार और दिखा। बहुत मारी तब जान उन जाई। हाँ, तू लिया का बा? ठीक बा, हम लिया का आवत है। हाँ, ठीक। कहाँ हो तू? चलत है घूमे चलक बा। अरे ये झाल और खेत ना हो। अरे घुमा जाओ, कई दिन देख लेना यार। चला दिखाए दे। हाँ, चला दिखाए, खाए दे। कौनो बलाए वलाए ना हो। नहीं, नहीं, नहीं। चल तू ने हाली हाली। का का देखबू मैं? कुल देखब जितना बा। अरे खेत ओत कुल, जंगल, खेत पूरा एकदम दिखाए जाऊँ मैं। अरे का वहाँ शेर और का कुल देखबू? और का चिड़िया घर बा में? हाँ, अपने घरा ना देखे रहलू? नाही, कुछ ना देखे रही। चला देखाई। हाँ, जंगलवा घूमत तनी, हमहू खेतवा देख ली, का का कहिया, का ना करत आले हुए। हमहू बता देवा, तब ना रहा, कभी हमहू जाके कैली धीरे। का वो तारे मौसी बुलावत रहली का जंगल? अरे, हम का देखत ताली बुलावत रहे, का का चला, चला। बना ला लिए। लगा तो तू हमें बर्बाद कर देबू आज। नाही, बर्बाद ना हो गया। कैसे ना हो? कैसे बर्बाद हो गया ना, चल के खेती कैसे बर्बाद हो जाए हमने। तो जाते हैं। हाँ। चला दिखाई दे। चला। चला दिखाई, तू भी आई गेलो घरा बैठे बैठे ने। एकदम भी आई गेले बैठे बैठे घरा। घरा अंडा देत रहले तब भी आई गेलो। नहीं। तब कैसे इतना जात हो देखा के? चला था दिखावा था कि ना ज्यादा सुआ करते हैं। चला दिखाई। चला। पता न का हमारे बाप लइया कह दाना तोहरे के। बाप हमार बोर दाना तुम्हें शादी कइके। हमार बाप तुम्हें दहेज पैसा दे खरीदे ले रहा है। हाँ, तोहर बाप फांसी देला ना हमें। भाई, हमार बाप तुम्हें जवन दहेज देना, 4.5 लाख रुपया देना, जवन हो तुम्हें चार चक्का देना, बेच के तो गाड़ी में ना लेना कुछ पैसा। ना हम भाई। चला लिया चली। चला। जा तो देख लो। हाँ, उजारे है। जो ना कहावे तुम कहे ना आवत। जब कहवावत है तब तो कहा थी हम, ना कहो तो कहाँ से कही? हमार बाप का करे जेल लाना है? काहे खातिर का जेल लाने का? नाही, काहे खातिर ना दे रहने। हैं। जब कहवाइबा तब तो कहवाई पड़ी है हमें। चुप रहो, ज्यादा मत बोल, दिखावत है, देख है। अच्छा, ये कुल हाँ? देख हो। जानू बहन तक कहीं ना काम, इतना कब से छुप के बैठल है, वो खाई में बैठल है, खोराक नार में। ये जानू आ गया तू। ये बाहरे चली नहीं थी, हम सड़िया। जानू अब देखिए। जानू बढ़िया ना हो। लगत हो आदमिया उनकर मरले हो का भोसड़िया। का बताई। देख लालू ने? हाँ, देख ले ली। चला आगवा दिखाई। चला दिखावा। मैं देखे खातिर दिया लालू बा। हाँ। चला। चला। लौकत बा। एकदम देखत ही, बहुत बढ़िया लगत बा। ई कुल तोहरे बा? हैं? ई तो हमें ना लगत तोहार कुल है। आवा, यहाँ बैठा, और बढ़िया दिखाई। कहाँ बैठी? बाहर बैठावा ने, ऊंचे ऊंचे बैठी बा, गिर उड़ जाब कहीं। ये खुद थी बा, हम नहीं ना बैठा, हमरे बम्फरों में धस ही आई। हाँ। हाँ। चला तब आगवा बैठा। चला लिया आई तू। चला। चला। चला, यहीं बैठा। हाँ, यहीं बैठा। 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 ये ठीक है? हाँ, बढ़िया भाई। भाई, कुल लौका तो तू है? हाँ, कुल बात झलक हा। आज दिन बाद आ गिला, जब हमारी रिचार्ज खत्म होइले, तब लगा तू खत्म होइल का? हाँ, जनाब तो बाय। जा, जा, बहुत गंदा। जा तू, ठीक है? जा। यहीं बैठल हो, कत्तो जाऊ मत। कहीं ना, जब हम यहीं बैठब। हाँ। हाँ, रुकल है। कि जानू कहाँ रह गई ने? अबहीं ना लौकन है। हमार जानू लौकत हन का? जानू कितना परेशानी उठाए का आवत है। जानू! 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 सही चला अब तनी। अच्छा, हे भुला गेल यार। आदमी कहाँ गयल? गयल। गयल? खुला था। तब तो कुछ टाइम बाकी ना तुम्हारे पास। हाँ भाई। तब चला आओ, कुछ बातचीत कर लेल जाए। चला। चला। लेकिन जान ना पाओ हम तोहार आशिक है, हैं? ना जनिहैं। अब देखा, ये लंगड़ और अथुआ के भेष उस का हमायल है। हाँ, सही बात है। मारल ना तुम्हें ज्यादा ना। नहीं ना मार। अब मारिए तो बहुत मार मारे बोले। एक दिन मारे रहा है। का कहा तब? कहे थे, काहे घूमे? कह दे, हम बहिन जवान इतना घुमाओ। हाँ, सही कहा थे। चला, कहते छाए बैठ। चला, छाए, छाए, घाम बहुत लगे था। चला, यहीं बैठा अब, हैं? हाँ, भाई। गोड़वा बहुत दर्द करता है। ठीक है? हाँ? टाटा अंबानी डालें चप्पल आप। फ्री में दे देले रहा। हाँ, गोड़वा बहुत पिरात है, तू काहे भचक के चलत रहले है घरे खातिर? तोहरे खातिर जानू, हम काली तोहार आदमी है, तुम्हें बहुत बढ़िया, ई नाते टेढ़ बाबू कह दी। बतइए, बहुत खराब है। इतना मारे हो ना, देहिया एकदम बहुत पिराला। अरे मत बताओ बेबी, देहिया हमार पाका जी, मारे तुम्हें बस दिक्कत हमें हो रहा। बहुत मारे हो, बहुत मारे बा हम। अरे मत सुनाओ बेबी। घर में बंद कै कै मारे, फोनवा ना केहू के ना बतियावे दे। हैं? हाँ। अरे जानू, मत बतावा। तोहसे बात ना करता रही हम, जान ले ना, एक ठे रूम में बंद रहली, जान ले। अब कुल बात छोड़ा, नई बात कही है। ई का बा तारे गोड़म का इतना हल्लुक होइए? मार, मार फुलाए। बहुत पिरात है। मैं हम का बताई? अखिया में हलिया बे। ये भैया, हम कुछ भी कही तोसे मतलब? अरे तो तुम्हें और कोनो दाव ना मिला, इतनी बड़ी झाल हो, वहीं चला गए लोट्या। जलिया में गंदगी बे, हम चाहे जहाँ रही, तोसे का मतलब? अपन काम कर, ठीक हो ने? सही कहा थे हमसे ना जा भगा, मतलब। जा भगा इसे। जा थी। देखा था जानू, देखा। कुल एकदम टाइम खाएगी ने, इतना मन हमार तोहार एकदम होत रहा है मिले। वो आदमिया वहरे जात बा, हमारा आदमिया गेलो, अरे हगाई गेलो, कहीं बताए नहीं दी। ऊ सर का बताई? काहे? चला जैसन होई तैसन देखिए ने। कहो भैया, बड़ा परेशान लगत है राजू। हाँ, राजू, हमारे मेहरारू पता न कहाँ चली गई। अरे तोहार मेहरारुआ कैसन पहिने रहा तनी बतइब्या? अरे ओढ़नी लपेटे रहल है। लाल के ओढ़नी? हाँ, हाँ। अरे यार हम कहाँ देख लिए? ओ वही बगिया के लगा एक ठे आदमी गोड़ ओड़ दबावत हन, चुम्मा उम्मा लेवे जात हन, हम पहुँच गए, हमें डांट के भगा देले, हम सोचली होई ओकर मेहरारू हरारू। नहीं, हमार मेहरारू हार गइल, कहीं दूसर कौनो ना हो। ए भैया, जाके देखबे, उ कहीं तोहरे मेहरारुआ ना होए। नहीं, हमार मेहरारू हार गइल हो। नाही राजू, लाल के कहा थे, लाल के उहे पहिने रहा, जाके देखा ना, कोनो लहाए वहाए ले। लहाए का जमीन खा ले। ये ना है, चला। कि आवा लेटल जा, गोड़वा में बहुत दर्द बा हमें। हमारो पिरात। आवा लेटा। अरे, ये गोड़वा तान में टाँस है, लोहा हड्डी है। सही सुतुन रानी, सुता। चलाओ भाई। अरे, सुता तो हम लोग गोड़े गोड़ रखब तोहरे। बस। देखी कौन है? यह खोपड़ी लगा था वो। खर्र खूं, खर्र खूं। ओहो, बहुत थोड़ा यहीं सोवत हो। हैं? तो से उबिया गेल है हम। उ सही कहत लड़के यहीं बा। आओ। हमार पति देव है। ये है? हाँ। उठा। कहाँ जात है, पहले बैठा। यार, हम भिखारी है, इस रस्तों में जात रहले, तो देखे अकेले रानी बैठल, हम तनकी मिल लानी, गोड़ों में बहुत दर्द रहल है। इनसे पूछा। का कहता है? इनका गोड़वा बहुत पीरा, लंगड़ा था, हम कहते लंगड़ माने भैया, कितना गोड़े में जान रही। हम बैठ गई लगे। तो कैसे सोवल है सथवा? अरे यार, इसे ही अकेले इनके डर लगता है ना, काकरोच वकरोच हल जात। मैं काहे इतना चिंता चाहते हो? चिंता ना भैया, अकेले नहीं जाते, हम रुक गए जाली। आज क्या समझ में? यहाँ। का भेल भैया? अनजान आदमी से पूछा ना। ए भैया, ये दोनों जनी रहने नहीं बैठल रहने, चुम्मा चटौलियल करे जात रहने, उ तो काम देख ले। पकड़, पकड़। मारो। भैया हो, उ तो साला भाग गए लंगड़ा। मल्ला ना? अरे बहुत मल्ली, एक लाइन मल्ली उलट उलट ये। एक काम करा भाई, तू जा, अब इन्हें हम बताओ थी घरे लेके। ठीक है भैया, हम जात ही। चल घरे तो क्या आज बतावा। ज्यादा तो बढ़ी नहीं मादरचोद।